मोरे निरहू है चांदी या सोना, नहीं लागे बलमुआ के टोना। अरे मंगर चाहे इतवार हरदम डटल रहे, दुलही रहे बेमार, निरहुआ सटल रहे। हे! तो बन गा भैया, बन गा है। फटाफट, फटाफट काम कइ दिया। बस 5 मिनट अब खींच दीता है। अच्छा, एक बात कहबे भैया, ई मोदी योगी शासन में काम करे में जेतना आनंद आवत बा, केहू सरकार में आवा नहीं। का कहत हो? का यार घंटा, ऐसे अच्छा अखिलेश के सरकार रही है। तो ठीक बा फिर, अब दाढ़ी तोहार अखिलेश सरकार आए तब भाई बने। अरे बनाए दियो भैया, ससुरारी जाए के बा। ससुरारी जाए के बा, अखिलेश का बुलाओ, फोन करो, और आके बनावे तोहार बार। अरे बनाए दियो भैया, काहे? इनका अखिलेश सरकार बढ़िया रही है यार, फर्जी यार बोल दिए थे, हरामी पता नहीं कहाँ। हो तेरे चेहरे से, हो तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें, हो तुझे। का हो? हम तुहिन का याद करत रहन भैया, बहुत जरूरी काम रहा तुमसे। फोटो वोटो कैसे मिल गा हो तुम्हें? हम इनसे प्यार करीत है। अच्छा। हाँ, अबही नवा नवा है। नहीं, बढ़िया, तो फोटिया कहाँ पाए? ई हमार दोस्त गवा रहा फोटो खींचे, कैमरामैन बाय। हाँ। इनहो गए रहे शादी में अपने मौसी के यहाँ, तो वका 2000 रुपया दे के थी फोटो निकलवाए हैं। अच्छा। तो उसे कहन दे दियो। तो इनहो तुम्हें प्यार करत थी? हाँ, हमार काफी दिन से मैटर चलत बा। अच्छा। बातचीत हुआ करत है। अबही परसों आटे उन्हों अपने प्यार के इजहार कर दीन। बात फाइनल। अच्छा, का कहिन है? कुत्ता। लेकिन ये बताओ, ये हमारे प्यार के इजहार कहाँ है यार? एक बात बताओ, हर औरत अपने पति का कैसे चाहत है? यही चाहत है कि वफादार होए पति हमार। वफादार होए ना? और सबसे वफादार जानवर कौन होत है? कुत्ता। तो हम के होए? कुत्तऊ। तो कुत्ता कुत्तऊ, मतलब वो भी हमें वफादार कह के अपने प्यार के इजहार किहिन। हाँ। हाँ, हाँ। अच्छा ठीक है, वो यार हमें थोड़ा लड़की वाले देखे आवता है ना। नहीं, एक ठीक काम रहा तुमसे, एक ठीक हमारे तान लेटर लिखते हो बढ़िया, एकदम चुनमुनवा, एकदम कि यक्के दाईं मामला साफ हो जाए, तो अब की ठंडी मा, वही कुआर कातिक मा हमरो बियाह हो जाए। हाँ, लिख देबो यार, लेकिन हमार बार काट देबो, लड़की वाले आवत हैं। नहीं, बात देखो, असल बात है कि अस्तुरा हम भूल गए हैं दुकान पर, और जौन चेला रहा दुकान बंद करके चला गया बाटे नौता, 3 से 4 दिन बाद आए, हम कह देबे, लेकिन हमार लेटर लिख दियो भैया। लिख देबे यार, लेकिन चली पहले ना दुआरे पर दिखाए जी हैं, तू आप बरवो नहीं काटे हो। अच्छा, कब लिखबो तू भैया? लिख देबे, बस आध 2 घंटा में लिख के दे देबे। संझा, संझा लेकर जो रिश्तेदार के निपटा लियो तो। अच्छा, ये यार, एक चीज बताओ। हाँ। ठेला रखे हो, वो थोड़ा माटी यार, ये सामने में चांटा हो जाता ना, मोहरवा के गिरावे के रहा है। अब ठेला बताए, देखो, हम ना ही ना करी तू है, लेकिन असल बात टेंट वाले मांग के लइ रहे हैं और कहूँ गए बुकिंग, और वही कमरा में बंद के गए, 8 दिन बाद मिले, तो रखा रहे, ले लिहो अपन। हाँ, संझा के लेटर दे देबो। हाँ, चलो, आवे ले लियो, चलो। हाँ, हाँ। जय राम भैया। हो तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें। अरे सुना था यू, पानी गरमा दियो नहाए के बाद। का कहो? अरे हम कहे पानी गरमा दे, तू नहा लेते। पता नहीं काव कहा था, सुनाई नहीं दिया। काव कहे, एकदम फिर से बोलो तो। अरे हम कहन महारानी कि तू यहीं बैठो दुआरे, केहू बाटे नहीं, हम जाए पानी गरमा के नहा ली। काफी समझदार होइगा हैं आजकल। हे, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। ई बताओ, आज फिर तो नहीं नहाए हो ना? अम्मा, तू कैसे जान जात हो? और बाकी हम ऐसन गोरहर हन, हमें नहाए की कौन जरूरत? हाँ तो ठीक है, आज तो हमरे लगे पहुड़े ना, रात भर गंधात ही। अरे यार, बहुत देर होत बा सुनील भैया। का भा भैया, लिखियो? एकदम लल्लनटाप तहार लिख देन लेटर। हाँ, काम होइ जाए भैया। उन तक पहुँचा दियो बस। हाँ। बाकी सब मामला तहार फाइनल है, है। हाँ। हाँ। बहुत प्यार करत है हम अपने कुत्तऊ का वो। अच्छा। हाँ। जाओ, जाओ, देखियो आओ फिर। हे भैया, तू चला चलते हो। हम अकेले देखो डराइत है, कबो आमना सामना ऐस ना है भवा, फेस टू फेस ना। अब यार हम का ले चलबे यार, जाओ तू जाओ यार। देखो, देखो, दोस्त हो, हमार मित्र हो, देखो, काल का हमार शादी ब्याह होइगा, दिल से दुआ नहीं करे, और कुछ प्रोग्रेस भवा, गिदहरे होइहैं, गिदहरे तुहे चाचा, चाचा कह के ऐसे दुआरे पे जाबो, ऐसे बिस्कुट पानी देहैं, तोहरो मान सम्मान बढ़ा रहे भैया, चला, चला। अरे यार, अब हम कहाँ जाबे चक्कर में, तो आज तक हम कुंवारा हन, हमरे नहीं हिम्मत बा भैया ये सब। आज हमार केहू खास होत ना तो ये दिन ना देखे के पड़त यार। कह दिया होगा तो परावा एकदम से। अपन केहू होत ये सहारा पे कूद पड़त यार। मित्र होका कहा थे जो एक ना कैब खून दे दे यार, तू हमारे केस हुआ लेटर नहीं पहुंचा सकता है यार। अच्छा ठीक है यार, नौटंकी ना करो, ठीक है, चलत हन, लेकिन हम बहरे खड़ा रहबे। अब बस होते नहीं, ठीक बा, चलो, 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 बस कुछ तो हिम्मत मिले। तू चला रहबो, कम से कम हुआँ कौनो बात बिगड़े, अगर दुई लाठी केहू मारत बा तो का, तू खा लियो, का हम खा लियो। ए भैया, ये सब काम नहीं ना, चुप। एक बात की चलन कहे ना, और ऐसे कुछ होए ना भैया, हम जानी थन जहाँ तू रहबो, हमारा सच्चा दोस्त हो, दोस्त। 8 बजे केक कटे, अरे हम 7:30 बजे आए जाबे, हमार टेंशन तू ना लेव। और सुनो, डीजे वीजे बढ़िया मंगायो। आराम से, आराम से। हे भैया, रह दो यार, डर लागत बा यार। अब बैठी बा, बैठी बा, जा देखिए आओ फटाक से। ए, ए, हम ना जाबे यार। ए, देखो चाचा, चाचा तुहीं का कहिए भैया, हमार कौन फायदा, हमार शादी ब्याह होई। अरे यार, हम ना जाबे यार, हम यहाँ खड़ा हन बस। अरे यार, बद फंसा। अरे यार, लव लेटर तहार हम लेके थोड़ो जाबे। बैठी भाई, बैठी भाई, बतलात भाई, बतलात भाई। भैया जाते हैं, हमें डर लगता, कबो कहे नहीं जिंदगी में। अरे यार, कम पीएचडी के हन, जाओ तू। हाँ, डांस करा जाए और का। हाँ, हाँ, ठीक है। ओकर मार दे, ओकर मार दे, ओकर। हे बच्ची, आओ चलो बर्तनवा धोआ देते हो, हम मांजित है। अम्मा, हमार मूड़ पिराता है, चक्कर आवता है हमरे। हम जाए दिया है लेटे, हमका परेशान ना करो। काम के नाम से इनके मूड़े पिराए लागत है। गइन, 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 जात हन, जात हन, जात हन, रुके अम्मा। आलसी। यार, हमें जाए दियो यार, सुभाष भैया। पौड़ी पे, पौड़ी पे, पौड़ी के, पौड़ी के ओढ़ के लिए, ए, जाते, जाते, देखियो। अरे यार, हम ना जाबे। तू नहीं जातो यार, हिम्मत कई के। डरपोकना हो एकदम से। तो हियाँ क्या सोवत बा? उठ, उठ रे, दिन भर सोवा करत ही। का है बाबू? जा गिलास पानी लेके आओ हमरे ताईं। और जल्दी लेके आओ, नहीं परपंच करे लागो। और सुनो हे, पानी रहा जो लावा कि चाय बना लायो? जाओ न इधर के सीना तान के यार। नहीं, हम डराइत रही, लेकिन गिदहरे चाचा, चाचा तोहे कहिए पानी लेके तोहरे ताए दौड़ी है, चाचा आए, चाचा आए। हाँ तो बड़ी मेहनत पड़ जात है, बाजार पैदल आओ जाओ सारे का, थका लाग जात है हो। वाह, मोटकी गए, मोटकी गए। हाँ तो जाओ, जाओ फिर जाओ। नहीं, ले तू जा। अरे यार, जब प्यार किया तो डरना क्या, जाते हो नहीं, मर्द हो तू। जाओ, मैं खड़ा। हम होई तोहार कुत्तऊ। आज बहुत इंपॉर्टेंट बात तुसे हम कहे आवा हन। हम तुमसे बहुत प्यार करीत है और तुमसे शादी करा चाहित है, तोरे बच्चन के बाप बना चाहित है। अपने दिल के सगरो बात यही लेटर में हम लिख दे हन। और ई लेटर अगर तू ले लेबू तो हम जान जाब कि तू हमसे प्यार करत हो। हम जान गए तू हमें बहुत प्यार करत हो। तोहार इजाजत हुए तो हम तुम्हें छुई ली। तू तो दांते काट ले हो। बस छोड़ दियो, अब जाए दियो, नहीं तोहार बाबू बाबू आए गए तो बहुत मरिहैं। जब हियाँ खड़ी है तो ये क्या है? रुक जा, अरे तोहार ऐसी तैसी मारी जा। हमार डंडा दे ले, दे डंडी। सारे तुम्हारे ऐसी तैसी करी। भागो भैया, भागो। कहाँ गई बे? भागो, मामला गड़बड़ाएगा। चलिए, सब भाग। रुक सारे। चड्डी पहने हो। तो आ तारम खलरी निकल ले भाई। तोहार ऐसी तैसी मारी जाए। कुत्ता साले, हरामी, भंगी, कमीना। फंसाए दियो ना। नाही, फंसाए ना आए हन भैया। रुको, रुको, एक जुगाड़ बा। बताओ यार। ई चदरा तू ओढ़ो जाने भैया। ई काहे का? हाँ, अब देखो केदार है, तुम्हें चाचा, चाचा कहिहैं भैया। जाने, झेलो, हम तुम्हें कुछ हुआ ना दिया। चदरा ओढ़े रहो, ताकि तुम्हें केउ पहचान ना पावे। रुक सारे, पकड़ बच्ची जल्दी से उठे का। सारे। आ दादा, पकड़े हन। हाँ। पकड़ ले हन। आओ, आओ। केस बात है दादा, काहे काहे भाग रहा चदरा उदरा लेके ही? अरे, ई सारे लव लेटर लायक हमें पकड़ाइस हो। भैया, हमें का सारे की यही लायक लागी था। हाँ, हम नहीं रहता था। मुँह बंद कर। बहुत हरामी हमें लागत रहा, तोरे घर से यही चदरा पहन के निकला, तो हम कहन कि हम रक्षा करब, हम तोहार रिश्तेदार बने वाला हन। तू सारे के हमारे रिश्तेदार बने वाला हो? और तू बताओ सारे, तू हमारे बिटिया के पीछे इतना दिन से पड़ा हो, हैं? बताओ। का बा गड़बड़ भैया? का हो? अब मार मार साले तोहार लेटर दिए रहे। हाँ यार, लेटर लेके आओ रे सार, हमरे हाथों में दैके गवा अब सार। छोड़ो जोन है बाबा, अब जोन गलती होइ गए है, अब का करबो? का बा गड़बड़ भैया? अरे जानो कहूँ लेटर वेटर दिएगा रहे है, वही आए सब। छोड़ो, हटाओ, जाओ, भाग जाओ, जाओ। हम ना होई भाई। फालतू बोल, फालतू बोलो, मारो कंटा में, भग, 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 जा भाग यहाँ। ऐसे कैसे जे हैं यार, जोन है गड़बड़ भैया, कौन लेटर आए रहे बाटे? एका निकालो, सबके सामने पढ़ा जे यार। यही है सार, लेटर दिहिस हो। पढ़ो यार। ये लेटर आवा सार दिहिस। हाँ, पढ़ो, पढ़ो दादा, एमन का लिखा है, पढ़ो तो। सेवा में श्रीमती जी, सविनय निवेदन यह है कि अच्छा। मोदी जी के राज में काम बहुत अच्छा है। देशभक्त है हो ई तोहार रिश्तेदारवा। जानम समझा करो, दिल अभी बच्चा है। नहाते हुए लगती हो ऐसे जैसे पानी में भैंस। कल मूली का पराठा खाया था, बन रहा है मुझे गैस। कौड़िल्लक फूल और काला पान है कि लाल पान है? लाल पान में हुकुम, हुकुम में तीर। ई कौड़ीला क फूल, ई पान का बाटे? सारे, ऐसे लड़की फंसे, ऐसे तो हमारे, ऐसे लव लेटर लिखा जात है जौन है, मारे हो नाक कटाए हो, मुँह बंद कर। और ई का लिखा सारे? आपका आज्ञाकारी कुत्ता। बंद, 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 बंद। का बे गुड़हल कंडेल, यही सब से लड़की फंसे, यही सब बनाए रहबो। साले बदतमीज, पता नहीं कैसा आशिक हो तू। यार, तोरे सब जने अनपढ़ गवार हो, हमें टैलेंट पे शक करत हो। उ पान मा तीर ना अटे, तो? दिल मा तीर अटे। उ कंडेल, उ गुड़हल ना अटे, उ गुलाब के फूल बनाया है यार हम। अच्छा, मुँह बंद के रहो, मुँह बंद के रहो। दादा, गुलाब आटे जौन है, वो दिल आए आजकल के नवा अपडेट जौन मजनू होत है, दिल बना के मन तीर भोंक दिए थे, वो आए। अरे साले, जौन है ये तरीका से तू करबो, तो लड़की जाते उसे क्या बियाह कौन करे हैं साले, बताओ? ये का हाथ गोड़ सारे हम टूट जाए। का होता है? अम्मा, हम नहीं जानी थी के आए। दादा, अगर यस बात बाटे, तो हम बियाह करे के तैयार हैं। अगर तोहार इज्जत जात बा, तो हम तोहार इज्जत बचाउब। दादा, आशीर्वाद दियो। पा लगी, पा लगी दादा। हट। हरामी। अब दादा बताओ, एके काव कीन जाए? अरे करे का बाय? इनका टकला बनाओ और ठेला बैठा के इनका पूरे गांव सारो घुमाओ। सही कहा दादा, ताकि जितना दिल फेंक आशिक है ना, सबका एक सबक मिल जाए। हाँ। केहू के जरूरत ना हो इस काम करे के ताईं। और का? हाँ, सुभाष भैया, इनका बार बनवाओ सारो के। हाँ दादा, जाओ तू पानी लेके आओ तो। हाँ, हाँ। लेकिन तहार दुकनिया तो बंद बाटे, तो तहार अस्तुरवा कहाँ मिले? इधर खड़ा हो दादा तो। हाँ। लाओ पानी दादा। लेकिन ई बताओ, हमार टिकटवा पक्का है ना? क्या टिकटवा हो? मतलब बियाहवा हमार पक्का है? हाँ, पक्का है यार। हाँ, तो इनके बार बना। अरे दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे है। हे सुभाष भैया, हे। हाँ? अगर तुहें बरवा बनवाइन के बा तो बनाइ दियो यार, लेकिन पनिया न डारो, बहुत ठंडा बा यार। देखो, देखो, तू हमार हो दोस्त, और काहे के मतलब ना कि गदारे तुहिन का चाचा, चाचा कहिहैं, भैया जाने कुछ मैनेज करो। अब देखो, बार है, आज नहीं कल जाम है, लेकिन अगर हमार लाइफ बन गए भैया, भगवान तुम्हें बहुत आशीर्वाद दें, तोहार भगवान चार छह ब्याह करिहैं। अरे मोर निरहू है चांदी यो सोना, है बीमार। रुक जाओ, अब हाथ ना लगायो। बाबू, जे हमका इतना चाहत है कि हमरे लिए बाल बनवाए के लिए तैयार होइगा, रिस्क लेके घर तक आएगा, हम वही से शादी करब। अम्मा, हम इन्हीं से शादी करब। ये पगला गए हैं इन्हें, देखा तो रोजगारी हम जौन है, संझा ले हम जाइत है, 100-50 कौस खींच लाइत है। भैया। ये पगला गए हैं। दादा, हाँ। अगर जो बिटिया कहत बाटे, हाँ। ओका गुजर बसर करे के बा ओके साथे, लड़का ओका पसंद है, हाँ। तो बियाह ओके साथे करो। हमार कहना ये है। अब ये ससुर करत है का, हमें ये नहीं समझ में होता है। भाई देखो का करत बे? बता दे इनका। सफाई कर्मी में नौकरी करित भैया। तो भैया सरकारी नौकरी करत भैया, सरकारी नौकरी है लड़का है। तब ठीक बा, ठीक बा। ठीक का बा यार, झाड़ू लगावत है यार, घर घर जाके दुआरे दुआरे 30-35 हजार रुपया पावत है, हमन कौनो इज्जत है? हम हियाँ जाइत है, सबके दाढ़ी बार बनाइत है, सबसे राम जुहार करित, परिचय बा हमार हुआँ, शादी ब्याह हो, नेग पाइत है, साड़ी पाइत है, सब रोजगार है अपने पास, करत ए, है। ए, चुप, हैजा काटा। हियाँ सरकारी दामाद मिलत है और तुहें नाव घिरिक पड़िया है। मारी अब एक कंटा गिर जाओ तू। ए भैया, मान जाओ, चाहे तोहरे घर आ रहा, चाहे हमरे, हमरे बियाह कराए दियो, उतना रिस्क ले, हम तुम्हार दोस्त हो। यार देखो, दोस्त तो तुहू हमार हो। और देखो, हमार गदहरे हुइहैं, तुम्हें चाचा चाचा कहिहैं, घरे आओ, तुम्हें पानी पूछिहैं, भौजी भौजी कहबो, इतने सुंदर तुम्हें भौजी मिलथिन, तुम्हें तो यार खुश होए के चाहिए। अच्छा, हम चलित ना। ओ दिल करे चू चा चू चा चू, ओ दिल करे चू चा चू चा चू। ये भगवान, क्या जुल्म है।